का बुढ़ऊ? बाटे तोन्हन काटे। ए, जब से आई तब से लपटियानइ थई काटई। बुढ़ऊ के। यही कौन है? भाई, हेल। देखा के हो, तो बेटौना हो। हम भाई बाबू, हम आई। ये का लगाए है? अरे हेलमेट हौ। आय? हेलमेट हौ। अरे घोड़ाऊ के सारे, अब ये ना ढोइए, अब दुनिया ना चल पाए। हेलमेट भाई, देखिए। हेलमेट और ग्लव्स लगाए के जौन हम बाबा तक देखे रहे कि माई क्रिकेट होत रहा, तो तू हेलमेट और ग्लव्स लगाए के गेहूं काटत है। भाई, वीडियो को फुल वॉच करिए, बहुत मजा आएगा। गेहूं कटने वाला है। अरे बाप रे। क्या बात है भाई। अरे बाबा, अरे राम हो राम। काल्हि राती जवन बैगने चोखा खिया दे दिया, तो सुबह हमार पेट फूट गया। बैगन का चोखा खा लिया, इसका पेट ही छूट गया भाई। ए, अब जा रहा है झाड़ू। काम कर दुल्हनिया, कोनन गुना मुइया काटत रहा, तन के हम जात हई, पेट गड़बड़ाई गया हो हमार। लग गई तोहे गड़बड़ाई गई तोहार पेट। अरे घोड़ा के सारे पेटा ही हो, अगर गड़बड़ाई गए तो मत केहू का करे? जा तब जल्दी से कह के आवा जाओ ना कि खाली हमने खटावत रहला। इसको देखो भाई, टोपी लगा के गेहूं काटने आए। पेट गड़बड़ाई गया, उनके सबके तो नाई कहत हैं। तै कुछ कहत है का रे? हम का कही तो है? नहीं, अगर कुछ कहत हो तो भाई, कुछ परेशानी हो तो भाई बता दे। मार ली है बहाना, और का? काटे, काट, हमें लग जे। जल्दी, जल्दी काटा लगा के बच्चे जो काट के बड़ा हाथ लगावत है। हाँ, लगावत हिला। काई के बहाना जात हूँ पेटे के। बहाना करके भाई जा रहा है, बोल रहा है बहाना करके गया। दू जने हुअन वहाँ घरे जाए, उन्हों पहरा देत हुअन। उनके सबके तो बोलावते नहीं है। चल, के उठा ले। जा भाई, लेके जा। ता रख, हम काटत ही। जा रख दे भाई, ये काट रहा है। भाई, आप लोग वीडियो लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा लास्ट में। अभी वो हेलमेट लगा के काटे हैं। बतावा, ए घामे में कवन गेहूं कटे, रात होत में गेहूं नाय कट सकत रहा। भाई आ गया। लुकाए जाबू तू, हाँ? का कहते? लूक लग जाए तोहरे। माने त मनसेधू है, हम मेहरारू है। तो का वैसे तू बोलते याद का करी? अबे कम बेइज्जत नाय करे हो। अरे चल, काट ले। कुछ नाय करा, तो पूरा बाकी बाटे, चला। पूरा बाकी बाटे। हाँ। बतियावत हइन बात। आ गया भाई गेहूं काट के। एक सरवा इतना लाल। हाँ, जर जिन जाया। चला मनई के न्याय इज्जत से। गेहुआ कट जाए तब तो हम नैहरे पहुँच जाए। हाँ। गेहूं कटने के बाद तो नैहर छूट गया ये, क्या बात है। का हो? हाँ भैया। कहाँ गन बाबू? बाबू झाड़ में गए भाई। बाबू गइने कुल्ला करे। हाँ? या देखा हो, माई काटे बैठी है। तनी इनकर देख ले, लाज शरम बाइन के। अरे का करी? हाँ? केहू खेते मेड़े आए देखे ना? का देखी खेतवा में? का बतिया? गेहूं काटत है, का बतिया? अरे देख ले कैसे खोल खाल के खेत काटत है। अरे खोल खाल के ना काटे तो बतियावत है बात, तब कैसे काटे? नहीं, तोहरी की नाई, तोहरी की नाई रहे ना एकदम। नहीं रे छोटकी, त ठीक है, ऐसे दे रहा था तन कि हमने घाम बतास ना लगा। छोड़िया दिखाई है। एकदम पागल हो गल है का? एन्हे का लिए चला। चला। हाँ, एके हम कहाँ तेरे सारे के नहीं आवे पावे खेते। का मारा था? अरे इनके जनबा ना बहुत बड़ा छिनरा है ने। भैया हो, अबहीं एकर ना ई साल साया ब्लाउज देखत रहा है। कहा था इनकी भौजी, भौजी सुना, कहा था इनकी भौजी तोहार चुअता। भौजी तोहार चुअता, का चुअता? करे? का चुअत रहे रे? हाँ? भैया, महुआ कहत रहे भौजी तोहार चुअता कि ना महुआ? नाही बड़कू, ई झूठ बोलता, ई कुछ और कहत रहा, नाम लगाए देस महुआ के। नाही भौजी, तू गलत सोचत हऊ। त का भा बोल दिहन, त चुआ दिहन, त तोहे गलत होई गया। चला गेहूं काटा। देखा भौजी, होश से बोलू, ई सरवा हमरे मेहरारू के उल्टा सीधा बोली। चला अच्छा, ना जौन हम कट जात है, तोहरे मेहरारू के बोल दिन उल्टा सीधा। का खराब चला, काट, पहले ई काट के गिरावा। हमार मेहरारू खराब न लगी। बस ये मेहरारू भाई खराब लगी। ज्यादा अगर खराब लागत हो तो बताई, मनई ने कटवावा। चले, चल कटवा छोटकी। हला तो कबे से काटत है? फिर मार। केथा बिना आए हते? केथा बिना आए रे? हाँ? केथा बिना आए हते? लियाई का हो, केथा बिना बटेर लियाई चली आओ। ते काटत है ना, जितना तू मारत है उतना करत ना है यार। खाली फेशियल कराए के जो ना। का काटी? ला नहीं दा। पकड़ा। हाँ ना, ला तू पकड़ा, हम बनवत ही। हम का पकड़ी? हाँ? हम काटे बिना आई? तब का देखे बिना आई है, हाँ? हाँ? चला, मनई ने कटवावा। ये गेहुआ हम एक दिन हम काटि ना आवत रहे हो, जब से आई हैं तब से का कर जात है? सब दिन भाई समय एक तारे नाहीं रहत, कभौ जवानी, कभौ बुढ़ापा, कभौ लड़कपन लगा रहत है ना। देखा, चाप जिन दिया हो। ए, सरवा एकदम गुस्सा लागत बाटे। ते सारे खाली लेहनी उठाए उठाए सरिया, सारे हमें दे मैं। चल, लेहनी उठाए उठाए सरिया होते हैं। चल। देखा, ना जिन चाप दिया, छुआ छावत है। आवा तू, ने इनके लगे बैठ जा। हाँ। तो ये तनी जरन बाटे, इनके लगे बैठ जा। इनके चिन्हात ना बाटे हो। हमारे खाली भौजी के नाते आए हैं, नहीं तो माई नहीं है। हाँ। जय हो खेतार पाल बाबा, कि चाहिन तो बड़ी करे हैं, इन्हने करी मइयन के, का बताई हम। देखा भैया, हमरे मेहरारू गरियाया मत। हाँ? हमरे मेहरारू गरियाया मत। तोहरे मेहरारू माने गरियाई देब त नेवन लग जाए। और का? हाँ? हाँ। सही में? हाँ, लग जाई। कुछ ज्यादा त नाहीं बोलत है बच्ची तई? बड़ा बा है तो सही से रहा। का करबे तई? का करबे रे तई? मार करबे यहाँ खेते में? जा भैया, तू काट यार। नहीं भैया। नहीं, यहाँ मार करबे खेते में? नहीं भैया। अगर मार करे खुद बताए दे सारे तई गेहूं काटे या मार करे आए। गरियावा मत, जल्ला गुस्सा मत। का? ससुर नहीं कब के आई हो, तोहार एक खेत कटबै ना की, हाँ? अरे का एक खेत हम अकेले चली काटी? अरे भैया, थूक लगा के डाला चाहे तुरंत। थूक लगा के डाली? कितना थूक लगा के डाली? वही में जातन हो ना लगावा, सत्य से जाई तुरंत। देख मटोरना ते ज्यादा बोलत थे। खाली ऐसे दुनू परानी आके गल चौरत रहन हो, खेत एक्कौ कटन आई बाटे। अच्छा, तू देखत रहू? हाँ? देखत रहू तू? आई है एक सबेरे से का कर अरे भाई, तोहन यहाँ गेहूं कटबा कि जाइन करबा? हाँ, काटा। हाँ। काटा। चुमार खेत काटे जात है, कतौ ये, कतौ वो, कतौ ये, कतौ वो, कचकच, कचकच फाने हैं। ये हला धई दो उधरिए से। एकदम जिंदगी नरक हो जात है सरवा हमार। जिंदगी नरक हो जात, बस कतौ जाए, सरकारी नौकरी करा, जॉब करे, किसानी है, करही के परे। तो हमरे ओरी का काटत हउआ? काटा ना। ए बाबूजी। कह दे बाबू की बाबू हो, कुल खेत दे दे अधिया पे, आदमी लगाए कटवाए ले। अरे सब 200 400 लेबे करते तो नहीं, चला तू सुबह खटा, चला तू सुबह काटा। नहीं, तू राजा बन के गद्दा पे सुतबा। तो बुढ़ऊ कब के गान हो? हाँ। तो ज्यादा बोलत है सारे। भैया, गरियावा मत। चल रे, चल, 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 नहीं। कैसे गान उठाए काटत हैं, उनका सहूरे नहीं होत बा। करे है गेहूं हमार टूटा है। कनिको नाई सोवर है, देखत ना है। कन्नी कवन ना सोवा रहा। कतौ हम संग लगत भैया। गेहूं कैसे टूटा? भैया, हमने ना पता, मन सारे कोनो कांड करत रहल हुए। हाँ? ये हमें लागत ये भी तो तोय कहत रहे कि देख लेवा करा संझा सबेरे, लेकिन अरे, ई ताजा टूटा बा। देखत ना, ये गेहूं टूटा बाटे, बाबू हबो नाई करे, नहीं धूज ना जने हन। समझ नहीं सकत है, गेहूं कहाँ टूटा है? टपा टप होत रहल का भैया? ए, मरा जीबे तो सारे। तो ज्यादा बोलत है। सही ना कहा थी। ये का पहिर के गेहूं काटत है रे? अरे, घाम लागत, का करी? आय? घाम। इंद्र के परी भैया, हम सब गेहूं कबो काटे ना, ये जाना। इंद्र के परी ना, उ करिया हो जाई, फेशियल कराए का लियो। अबे काले के कराए का है? मतलब ई तोहार राय हो ससुर? आय? नहीं भैया, इतना गोर हो तो यही भी दिखाई टोपी लगा ले। ई माने कोहिनूर में गोविंदा भैया जौन टोपी लगाई गेहूं काटत है। अरे जा ममता। अरे का करी, घाम लागत बा तो पहिनी ने। घाम लागत है एकदम अनेज फांद हूँ, अबर कुछ नहीं। कहाँ ना घर बनवाए ले तू ही कट तू। पूरा पैरासूट लपेट का हो तू यहाँ खेत में तब सही रहा हो। रहा हो तो लपेट के अबे। ए बाबू, ई सजवा ले मैं देबू ने। ए, ए। का रे? पैसा हम धान है, तोहर कटवावत गेहूं तब। तू यहाँ चला जा, तू यहाँ चला जा ना, वहाँ तो है वो मारी मारब सार ना। कि अब हाँ, हागी मोती देबे। ए, देखा भैया, हमार, अरे, का, का? हमार कटवा छोड़ के भौजी के नाते खाली आए के तोहर कटवावे। तब चला, हम तुम्हें 5 रुपये दे देबे, चला काटा। एक एक जना उधर जाके लेहनी उठावे, ठीक है? जाओ। जो तब उधर लेहनी उठा, उधर लेहनी उठा, उठा धर। एक 5 रुपया, 10 रुपया दिए, उधर लपेटे, लेहनी उठाए। चला देखा था, कटवा, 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 यहाँ की चाहे फाना, आरी बगले वाले भाई, देखिए कहीं ना सारे कि चाहे फाने हैं। तू बड़ा बड़वार है, तुम्हारे लियाई आवे चाहे ना, हम लियाई का आवे, तोर शर्म नहीं लागत बाटे हो। चला अच्छा कटवावा, बहुत भाषण दे बहु जौन हुए अब। एक ओर से बैठी ना, बीचों बीच बैठी जाइए, उहो छुई जाइए नहीं। अरे, उ हम्मे छुई देत बा, तो ओके हम पटाए नाहीं, ओके राखे नाहीं, तो ओकर खूबसूरती देख के जरत है। कवन भरोसा? हाँ? हाँ, कवन भरोसा हो? कह के अपने खूबसूरती पे नाज ना हो। हमार सुरती जिन देखत। सुरती ना, खूबसूरती। हाँ, उहै खूबसूरती है। भौजी, बड़ी चाट लगत बा। एक मिनट, एक मिनट। भगवान कसम, तू सबे खाए के अलुआ आज जौन की चल के खेते में झगड़ा करब। अरे भाई, खाए पी के ना आई जाना। का बा, बोली नानी करता? गर्दा चला गया। हाँ, चलिए गर्दा। ऐसा ना हो, अब हम जाती घरे, तू उसमें काट का हो जा। कहाँ? एका मनई के नहीं कटवाइल तब जा। कैसन भैया है? अब हम ना काटे तो उन्हन काट के आया। ई का? हाँ? ई का? हमरे घाम लागत है। हमरे नहीं लागत है। नहीं, तू आदमी हुआ, तोरे घाम लागत, हमने घोड़ा है लई है। अरे सारे, तो नान छोट है हमसे, तै हमार भया है, तै हमार मेहरारू। अरे निलज बैलट कतौ के, तै हमार कदर नाई करत है, तै अपने भतारे खटावत है। भौजी, का कर बात है? कहिए कि ये जब से आए तब से खटते ही था ही हो। हाँ? हाँ? का खटत है? अरे काम करत ही और का खटत है? एकर मेहरारू कुछ ना बोलत बेचारी, एकर भाग इतना बढ़िया ना, कितनी रसगुल्ला स्टाफ में मेहरारू पाई के, और तै हरामखोर जौन झगड़ा करत है। वो तो हमेशा लिया लिया देत हन, तू का दिया हमें आज तक हो? हाँ, बतावा, हाँ? का देहा? भौजी का देहा तू? तू सबे झगड़ा करे आलू, ये गेहूं काटे। गेहूं काटे यही, इनका ना मिजाज मिलत ना। अच्छा, हटा, जब मैं जाए दे। कहाँ? इधरिया आइबा, इधरिया कहाँ? हाँ, कहाँ जाबू हो? इधर आवा। खड़ी रहा चुप मार के, और कटवाइल तब जाऊ ऐसे। ए, खड़ी रहा, खड़ी रहबू ना, खड़ी रहा, आदमी हवन। आदमी हैं, जानत हई। पहले मार ते बात सुन। हाँ भैया। ते अपन मेहरारू ले गेहूं कटवाए दे। हाँ। ओकरे बाद हम बतावत है, ओके, एके दे अब हम भेजब नैहरे। नहीं, हम अब्बे चली जाई हम, अघाई हो चली जाई हम। एक मिनट सुना, हम आपन मेहरारू ले गेहूं कटवा दी, तू आपन मेहरारू ले गेहूं के रोटी खा। ए ना। अरे सारे, हम एक रोटी नहीं खाब, हम अलगे हो जा। बस, ये तो हम चाहत है। तू अलगे हो जीता काहे न, तोहन के रोकले हो? ए, अलगे हो जा, ए, अलगे सुन। हो बा। बैलटवा रे, हम गेहूं अब एको पेड़ न काटो, तहीं कटवाई काहे? कटवाई का तेरी मैया के चूड़ी पहिरावे। जा तू, जा आओ घरे काट के तोहरे माने करब हम। हाँ, चल आओ, चला। काटल जा। भौजी, तोहार कोनो इज्जत ना। है ना, पकड़ा, काटा। ये आदमी है, निर्लज्ज हो गए हैं एकदम से। अरे, धनिवा, उनिवा, एन, आने, बतावा, ने, लड़किया, भाई, और बहन, एक अनी, अनामिन, ने, ए, ओइन, उन, आय, पर, इन, हाय, ने, ने, ओ, लड़ी वाले। जय राम भाई। अरे, जय राम, मुत्तन भाई, जय राम। अवर सुखई का हाल बा? अरे, हाल चाल ठीक बा भाई। देखा था। का भा हो? अरे, गाँव लड़किया सारे कुल धनियवा कजर दे हैं। आय? धनियवा राजू। का? अरे, हैं, धनियवा कजर दे हैं। अरे राजू, तू का बोला था? तू तनके झलावा, तनके झलावा। का कहा था, फरियाद ना बा? हम ई कहत हई, हाँ। धनियवा हमार कुल गउँवा लड़के कजर दे हैं। ननियवा? अरे यार, तोहार मजाक करे के आदत ना छूटत भाई। मजाक ना करत हई सुखई भाई, कसम खाई जात हई, समझ नाई पावत है, तोहार भसवा वैसे बा ना। ना, फलाना इतना दिन समझत रहे, अब ना समझ पावत है। बतिया ई है, तब जवानी के शरीर रही, तनके हमार कनवा जौन है, खूब फरकत रहा है, अब कम फरियात बा। का कहा था, तनके कनवा कोनिया बोले? अच्छा, ओके, छोड़ा, हम ई कहा नहीं तोहार कनिए खेतवा। हैं? खेतवा तोहार कटिए। खेतवा कटिए? हाँ। अब आई के हाँ कटा बा भाई रे, हमहूँ अपने बेटवा पतोही से इतना परेशान बाई ने कि एकदम तंग आई गई। एक बाल उहेड़ा सरवा कटा उनके घरे, कटा उनके घरे बैठ के दिन भर साल इधर उधर करत रहे। पतोह जौन बाटिन बायला तो उन्हें से कौनो कारई बार नाई होत बा। अरे, कहाँ ई कुछ भाई? बेटवा बिटिया मनई पालन जौने दिन रात पीने ने, हाँ, हाँ। ओकर उल्टई होत सरवा। अरे, कहा जिन गाड़ मार के ढाई दिए हैं ना, बल कुछ नहीं। अब बतावा, ई उमर हमार खेते में जाए लायक बा, लेकिन 4 बजे हसुआ लेके खेतावत है। अरे भाई, अरे काहीं तू जौन है गणिया से माटी खोदत है, ए राजू, तोहरे शरीर कुछ बचे नाहीं बा, काहीं का नेट फाने है? का करबा भाई, ई है आज औलाद के देन है। आय? अरे आजुक औलादन देन हम इहे कुल। हाँ, अरे घोड़ा के सारे आजकल के लड़किया, अब लड़कियन के का बतावा जाए? अच्छा, हम ई कहत हई। हाँ। कहाँ डब्बा लेके रहे? ये डब्बा वो गए रहे भाई, हाँ, लैट्रिन गए रहे। कुल्ला करे, कुल्ला करे। कुछ गड़बड़ गड़बड़ आ ले रहे, हाँ। अरे भाई, हे देखा, तोहई बताई सुखई भाई, बड़का बेटवा, बड़का पतोह गायब रहन, माने पतोहिया रही, ओके हम कहे, ओके सारे घेर के ले जाओ। दूनो छोटका बेटवा पतोहिया लेके लपटा रहे खेतवा में, हमहू एक पहटा काटे है। पेटवा गड़बड़ाई रतिया, करियवा भाटा चोखा खाई ले रहे, दुल्हनिया हमार बनाए रही, तब पेटवा हमार गड़बड़ाई गया है। ना, ना, तोहार बुढ़ाई तक आदत ना छूटत ना, कतौ गाजर खाई लेबा, कतौ भाटा खाई लेबा। अब का करबा सुखई भाई, अब औरो चीजी का आनंद गा। अब बा, खाई पी ले, उहउ जब ले दाँत भाड़ बा, हमसे आनंद उठाई ले, ओकरे बाद तेव तेव फिर नहीं, नहीं कहत है भाई, अब तो हम तो मनावत है भगवान से, पता न कहाँ कागजवा हेरवाए दे हैं। तनकी बैठा, तनकी बैठा, करिहइयाँ पिराए लगा, दुखा सुख हम होया जाए, जब मिल जाए, सुखई भाई। अरे का करबा भाई, ई बुढ़ाई अवस्था अब जाने। कायदे से बैठ जा। कहत है तोहार कट गे। अब यहाँ एक सवेरे लपटा रहे, एक पहटा बाकी रही है। बेटउए पतोहिया है कि नाहीं कुल? अरे बेटउए पतोहिया एकरी मइया। जा, जा, जबान खराब करा। माने उन्हन बान कि नाहीं? बान भाई। हाँ। नहीं उठा है, एक साँझे से अबइ तक पता न उठा है कि नाहीं उठा है। उहै कहा है सुखई भाई, जवान जमाना आइग बा। एखे हमहू तोहू रहे, हमार सभे क मेहरारू जौन हउवै, कब प्रेग्नेंट होइ जात रहे, कब बच्चा दे देत रहे, माने बच्चा पैदा होइ जात रहे, केहू जाने, केहू जनबइ न करे। अब बिना एम्बुलेंस आए, बिना पूरा एरिया जाने, बिना ऑपरेशन भए लड़किया बच्चा नाहीं होत बा। ना, ना, बिना चिरवाए लड़किया नाहीं होत है। अब एकर कारण ई बाटै कि जब भाई काम धंधा न करिहैं त कैसे का होई? बिल्कुल, बिल्कुल भाई। हाँ। जल्दी जल्दी तनी हथवा बढ़ाए रहा। अरे हथवा बढ़ावत हिला। हथवा ना, का लेबा हो? ये रखी हाली हाली। अरे काटे देबा त लई जाया अब हैं। ई सारे के नाम मठोरन ना, मोगैचा होए के चाहत रहा है। ससुर करे भौजी देबू देबू। हट सारे नहीं ते। देख ले भौजी, अब हम चला जा। तुहूँ आदत से बाज ना है, इतना मार खा से तबो सुधरत ना है तू। बस ये समय भर काट ला, अब की सारे का आषाढ़ भादो में जौन की अलगौजी हुई। के अलगौजी करे हो? हमने करा बाऊ से। बड़ा बड़वार है, हमसे कबो नाम ही ना लिए, और छोट कहता अलगे हो भाई। हो अलगे, देख ले जाया तू सभे। तो हो ही जाता ना अलगे, तौल दिया का एक में? एक में ना। हाँ, एक जनी आई है, करत है, तोहर बाकी बाटे। अरे करत ना है, दूसरे लोग वहाँ चली जावे। तो चली जा तू, काहे ना? चली जाबू जना कटे ना। एक घंटा के बाद आई। हला यहीं काटत जा, हम जाती अब घरे। बहुत काट भइली गेहूं सरवा। अरे ना बतावा, हम दूसरे घरे से कटवावत ही, कहते हम जाती घरे। ता हड़ियो ना मार देबे का तमाचा अब्बे। ना कटबत का ऐसे रहे, हाँ? तू यहीं काटा भौजी, देखा हम जात हमार पेट दर्द करत ह। तो तहार पेट दर्द करत बाटे त और हमार से क्या? हाँ? और तू कब अइबे करू है? अरे थोड़का से काट ले जा तू सबे ने। का चाहत हा तू? अरे तनी से रह गेलो, काट ला, हम जात ही घरे। कैसन घरे जात हा? तू चलबा त हमहू चलब। चुप मार के काटा। अरे तू सबे काट, तू काट, हम जात ही आवत ही अब। अकेला यही कितना काटब हो? अरे तू आओ, ई होगा, जौन तीनों जने होगा। कब्बे से हम काट रहे, हमार हाथ पिरा लगबा, हम ना कटबे। अरे चला काटा मनई मतीन। अरे यार, बस सार निकल। तो हम आवत ही घरे, तू सब यहीं काटत जा, हम आवत ही। जा चाहे रात जा, एक पांटा काट लेबे, हम चली जाओ घरे। हमरे नाम ना लिख उठा बाटे, हम कुल काटब हो। अरे यार, ठीक, हम जाती, जा। अवर बतावा सुखई भाई। अवर भैया, कुल बहुत नहीं चलत जाने। बन्हाई के तोहार। बन्हान कहाँ आजू? अब बन्हान नहीं बा। अब एक पांटा काटे के बना कहाँ भाई। चला ठीक बा, हमरा निचाई बा, हमरा दू चार पहटा बा, अब भाई का कही जाए। चला कटिया भाई, तोहार पतोहिया लड़के भाई नहीं सलामत ने। लड़के, बटोहिया तो हूँ फलाना बतियावत हन, ओन्हन अब का बताई, कुफारे निकलत बनाई का बीड़ा। मना ने माय, काय ले, हमहू मन ने कमाए के जाना। कमाए के रहा? अरे, घमाए के हो। अच्छा, घमाए के रहा। हाँ। चला, ठीक बा। बाई मलकिन ठीक ठाक? अरे, अब मलकिन ने जरा लागिन भाई। मलकिन, का करबा, स्वार्थी संसार बा, जमाना स्वार्थी बा। हे देखा, जब जवानी रही तब हम सभे निक लागत रहे, जब लहरा लूटे के रहा तब बढ़िया रहे। अब तो हऊ चुचुक गए, हमहू चुचुक गए, जब कुछ बा ना तब हम सभे कटाऊ होइ गए। नहीं, नहीं, भाई, बात तू अनेक कहा है एकदम। ये नहीं। बात है। हाँ भाई। ऐसन उम्मीद रही नाहीं हो जीवन में। जीवन में कहाँ, जब जेकरे गड़िया वो पड़त है, तब उ जानत है। हमहू सभे बड़ा आनंद करे। हमरा भाई मलकिनिया का सोझे बोलत है। तो अना ओरी उहे ना अरे, आमा। वो खटिया बतावत है, लैट्रिन कइ दे, ओकर हम उठाए उठाए फेंका है। लेकिन आज पोस ना जानत बा। ना मनी my, ना मनी, ना लैट्रिन फेंका तू। अब जाए रे राजू, जबनिया से निकल गए, जाए तो केहू से कहा जिन सुखाई। अरे यार, बात बड़े मार कह दे। ना, आ, ना राजू। अब का करबा भाई, मांगे में सिंदूर भरे हट करही के पड़े। आपन फर्ज बा, आपन ओके भाई करत है, अब उसमें ना सुनाई, ना समझाई, तो अब हमसे का करी? नहीं भाई, बात तू सही कहा है, अपने फर्ज में मनई अटल है। हाँ। लेकिन समय सुकाल आए है न, हाँ। दुनिया बदलिया तो भाई। बहुत बड़े बात कहा, संसार में भाई केहू केहू के नाई रह के बा, लेकिन हम तो कहब कि संसार और ई मानव के तन भगवान बड़ा बढ़िया बनाए हैं। जइया जिंदगी रहा, चार दिना मिलजुल के बाँट के आपन रह ले। अरे एक दिना सब चला जाए, का रहे? हे लेखा भाई, कुछ नाई ए दुनिया में, जाने? ना, कुछ नाई में। चली भाई, चली, उन्हन लपटा रहन तन के कटवाई दे। अब बड़की पतोहिया, बड़का बेटउआ घोड़ा से अरे आ जाए, नहीं है। ना, जा, देख ले, जा, अब हम चली, नहीं, पानी आना, नहीं, भाई, मन नहीं, थक गए, जाने? ठीक है, ठीक है। नहीं, ना, ना, कहीं है कि बाबू अब यहाँ नहीं उठा। अरे बापा रे। चला। का हो सुखाई? हाँ। कल हियाँ, हियाँ राजू हमारा ही घरे बा, तोहरा उधर ही है बा। नहीं भाई, हमार ने। हैं? यह निचवा कुल्लवा जवन है। हाँ, हाँ, हाँ। यह अरवा इन्हीं, इन्हीं किरात है। हाँ, गैस चढ़ गयो है, कौनो सुई उई लगवाए ले, चला, का करबा? चला, चला, ठीक बा भाई। नहीं भाई, पतोहियन से तेल सेल मलवाए, जवाइन वाइन लगवाए। अरे, का मुतन भाई, अरे, ओरन नावत है तू। का? अब एने अकेले दिन आवत नहीं, देख गए।